ई कान हमार बांका होइ गा, हम तोहरे घरे के बकतही अब हम सुन ना पाउब। अरे बेमतलब के बकतही कर। भौजाई तोहरे भौजी, जौन बा भौजी वाला बड़ा बना तू। खाना बनाए रहबे, नून पेल दी। माछी मार के उठे गिरा दी। एक दिन तो बैठ के खाना खात रही, सब मनई खाना खा ली, और वो बैठ के खाना खात रही, और हम उनका देखी, हम उनका रोटी सेकत रही हैं, तो हम उनका हे ऐसे, हम ऐसे देखी, तो हे ऐसे माछी ऐसे पकड़ी, लपक के, और पकड़ी और ऐसे धइ के मींज के, और वही में धइ के दाली में डाल दी। महतारी तो उठ के ऐसे थोड़ा नीमी के सीका लेके ऐसे दाँत बिलोरत है। कहती हैं, "अम्मा, आवा, आवा देखा, तू यह खाना खाए के चली गई और देख ले, अब माछी मरी है, साफे माछी मरी है।" अब बतावा, बूढ़ा के इतनी बतिया तो बूढ़ा जौन दाँत खोदत रहे, नकली खोदे लागे, जानो जहर घुस गा उनके पेटे में। ऐसे हाँ, और अंगुरी डाय डाय, ऐसे उकिलाए। मारी खल खल, खल खल, खल खल, खल खल, पूरा महरवा गरक दी। तो हम कहिन, "अम्मा, माछिन तो आय मरी है, अरे तू तो खाऊ तो तोहरे कैम तो नहीं मिली, देवरू खा ले उनके कैम नहीं मिली, ए नहीं माई कैम मिली। तो लीला तोहरे घरे का जुड़ गया है, अब तोहरे घरे के लीला से हम पार ना पउबे। कुल मिलाए के हमरे रहे से तोहरे घरे वालेन का आहे सकियत, और जब हम ना रहबे तोहरे घरे से तोहार घर वाले फैला राज करिहैं, खूब गलवा गुजर करिहैं। बस बात इतनी है, और जैसे कि जाना और समझा, तू आए के लेके चला हमका। ई गर्मी हमसे बर्दाश्त नहीं है, तोहार परिवार हमरे बस के नहीं। He tried it.